बताई बहिनी, काउ ना बताई, आज ऐसा दिन आइ गा बा कि घर मा नाहीं न कि कुछ बनाए के खाई ली। गरीबी में आटा गील होइ गा बा कि हम काउ बताई। संझवा के तो गरमाए के पानी पी लेहेन खौलाए के गरम गरम। आ लड़िकवन के तो बासी रोटी बची रही, दुई रोज के धरी रही, तो नून बूक देहेन, वही लाय अपन रगड़ रगड़ खाई लिहिन डोलवा से। अब यही जूनी नाहीं न कि काउ बनाए के लड़िकन का दइ दी, काउ हम खाई ली। अरे मालिक के बहिनी रोज जात है काम तलाशे, नाहीं न कि एक्को नौकरी कहियो मिल जाए उनका। आ जे कहियो लगायु ले उ छिन्नी काटर, उ पैसा ही न दे कि लावा पैसा तो दइ दी, काम कराई ली। नाहीं, काम कराई ले, आ पैसा कहे बिहान ले, बिहान भरे जइहे तो कहे का तू केहे बाटे हो। ऐसे ऐसे बहिनी, न जानी केतना जने काम कराए के हमरे मनसेधू से भगाए देते, पैसा ना देते। यह जमाना यह है। हे सूर्य भगवान दीनानाथ, कौनो कृपया करा हमरे ऊपरा, कौनो चमत्कार देखाई दिया भगवान। काहे गैस गरीबी में आटा एकदम से गील होई गा बाय, कि कौनो चीज के सहारा ही नहीं रहे साइत पे। में देखा तो गरीबी, ससुरे में देखा तो गरीबी, जहाँ देखा वही गरीबी छाए रहा है। हम बहुत परेशान है सूर्य भगवान, हे दीनानाथ, काहे गैस हमरे सथवा हुआ था है, हमरे सथवा हुआ कि औरों के सथवा हुआ था भगवान, ऐसा नहीं। नाथ हमरे ऊपर कुर्बान होइन जा, ज्यादा ना तुमसे हम कुछ मांगित है। जवन हमार मनसेधू रोज मजूरी धतूरी करे जात है आन के में, कम से कम ओके तो रुपवा मिल जा करे, उहो मनई कराए लेत है, ना देते सब कि वहू देत हुए। और नाही तो हमार कहूँ हमरे मनसेधू के नौकरिये लाग जाए, कहूँ कमाए लागे, आखिर खाए का पहिने का कहूँ से रास्ता तो देखाई जाए भगवान, पेटवा तो जियाए सकी हम, नहीं तो का करबे, भूख के मारा मर जाबे भगवान। काहे का यस हमरे सथवा हुआ है, इतना गरीबी में हमें छोड़ दे यहाँ। मैं तो यस होई गा बा कि कहूँ कामो धंधा ना मिलत है, काम तलाशे रोज जाई है, लेकिन काम कहियो ना मिलता है, कहूँ ठिकवाई ले करे, जेकरे लगे जइहे हुआ जवाब दे दे कि हमरे काम ही नहीं ना भैया, हमरे काम ही नहीं ना। यस होई गा बा कि हम का बताई, नहीं ना कि रोटी बनाए के संझा के सुख से नूने रोटी खाई ली। पहले अतई मतलबी होई गे बा कि हम का बताई, मनई काम कराए लिया था, पैसा दिया ही ना जनते। जब पैसा मांगे जात है हमार मनसेधू, सब जने कहिए, "आज नाय बिहान आओ, बिहान नाय परा आओ बहिनी।" इहे कहे रहिए, मजाल नहीं ना कि वही लागे काम कराए के पैसा दइ दिए, कब्बो नहीं। यस हम कही था, अतनी मतलबी दुनिया होई गे बा कि हम का बताई। कौनो उहै नाही न, आदिन बाद केहू के, कि काम कराए लिए रुपया दइ दिए, काम करावे के बड़ी तेज रहत है, और रुपया के तेजी नाय रहत है, मोर बहिनी। यह जमाना ये धरती पे पैदा होई गया है, इतना का करे बेचरऊ, इतना मेहनत करे के बावजूद जब उनके हाथ में पैसा ना आवत, तो कहाँ से हमका लाए के देबे करे? वनही के कवन गलती बाय बहिनी, कमाए तो रोजे जात है, लेकिन वह उछिन्नी काटे कमवा करा लेते, पैसा वही नाही देते कि दइ दिए। आखिर हमारा खर्चा चले कि ना चले कौनो? ये सब हरामी होई जाता है सब दुनिया वाले। अब बहिनी ललका काहे मुँह लगा के बैठी हो? बनाए बनाए खाना खाए हुआ कि नाय? हाँ बहिनी, आइ गई बड़की जीजू हमार मजाक उड़ावे। बहिनी भगवान इनके सब भारा जारा बाटे, हर एक चीज बाटे, तो वही से हमार मजाक उड़े है ये। अरे हाँ, हाँ, जीजी बन गया खाना वाना, खाए वाएन। गेदहरे गए खाए वाए के स्कूल, आ हमहू खाए वाए के बैठे हन, तनका घमौनी उमौनी करतन। जीजी का करी, अब तो जड़ाए लाग ना। कि जीजी तू खाए वाए कि नाय, कि घुमाइन बहरी आइली हूँ सुबेरे सुबेरे? हाँ बहिनी, खाएन वाएन सुबेरे का करी, बनाई थे, हमरे झिंकुआ के बापा काम पर जात है ना, तो बनावे के पड़त है। झिंकुआ हमरे पढ़े चला जात है, तो हमरे कब्बे बना खाना, 7 बजे खाए वाए के गए हैं, और हमहू अपन खाएन वाएन बहरी अपन घूमे तारे का करी। बहिनी ललका कहाँ गए तारे? पिंकिया के बापा? कहूँ गए हैं का? नाही जीजी, वो तो गए हैं काम पे। अब गए सुबेरवा खाए वाए के कामे पर का निकसे है। अच्छा, तो चला ठीक बा बहिनी, भले गए कामे पे, कमाए के चाहबे करी, चार पैसा न कमाइए तो कहाँ से घर का खर्च चले। अच्छा बता, सुबेरवा का बना रहा तोरे? काहे खाना में का बनाए रहू? बड़की जीजी, अब का बताई, सब्जी चावल रोटी बनाए रहे सबेरवा, और का बनाई? खाए गए सबई कमवा पर का, दोपहरे आवे लगे तो सब सामान सब लेके ही है, पैसा वैसा पाई है तब। अब बहिनी ललका, अगर माना तारे पिंकिया के बापा संझवा के ना पैसा पाइन सामानवा लिए का, तब कैसे संझवा खान चूल्हा बरे तोरे? तोरे तो पैसा हो ना, का करबू फिर? नाही बड़की जीजी, का कहती है? आज कहे बाटे हमरे पिंकी के बापा के लइके आउब तो इतना सामानवा सब। और काहे के ना लइके आई है? ना लइके आई तो बनाउब खाब का हमरे सब ही? जैसे आज कहे चाहे जहाँ से लइके आई, आज दाल नून चाउर सब लइके आउब। मम्मी रे, या मम्मी, हमरे भूख लाग गया बहुत जोर से, खाना खाबे। का करी बहिनी, अब तो हमार बिटिया आइ के खाना मांगे लागा, अब कहाँ से बहाना बनाई। अबहीं तक का तो बहाना हमार बनाए से चल जाता, अब तो बिटिया आइ गया, अब तो बताई दे कि हाँ हमरे चूल्हा बरत है कि नाय। ए मम्मी, सुन तू काहे ना मम्मी, हमरे भूख लाग गया, चला खाना दिया बना हुआ तो। खेला मा। अब आजू कही कि चला खेला, अब बनाऊ, काई बनाई कि ना बनाई। अब पापा हमार पता नहीं का लाए, का ना लाए। हाँ, तो तू हमसे झूठ बोलत रहे का हो ललकना? साफ साफ ना बता सकतू कि हाँ बड़की जिज्जी, हमरे हइये नहीं ना कुछ, काव बनाई, काव खाई। जब तोरे हइये नहीं ना, का झूठा बोलत रहे? बताओ, नान नान लड़िका झूठ बोलिहैं? तू झूठ बोल देबू तो बोल देबू, गेदहरा ना झूठ बोलिहैं, जानियो। बड़की जिज्जी, काहे के तरह मजाक हमार उड़ा लेहे बाटू? ना उड़ावत ना बने हमार मजाकवा। अरे का पता हमरे पिंकिया के पापा कुछ लाई नहीं आवे, तो बनबे करे खनवा। कमवा पर रोजे अब कमवा ना केहू लगाओ तो का करे? करायो लिया था, वो दियबे नहीं करते, तो का करबे करे हमरे पिंकिया के बप्पा? वो नहीं के कवन गलती बा, अब का करी बड़की जिज्जी? काहे गया हमरे ऊपर गुस्सा आतिया, हंसतिया, मजाक उड़ावतिया हमार? भगवान राम, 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 तुका तो रामे बचावे। तब तो कहीं कहाँ से ई ललकी आज बड़ी चढ़ी मारती है। झूठ बोले के आदत पड़ गई बा, का रे ललकी तार? हमें लागत है। कमाने से रुपया होत है, ऐसे ना होत है हो बहिनी। कमाए कहूँ जाए कहा हइये ना, तो रुपया घर मा रह जाए, रुपया कमाने से होत है। ई नाही कि जौन है रुपया ऐसे अपने आप उड़ के चली आवत। हमार सबका मजदूर देखा था, 12 घंटा ड्यूटी करत है जाए जाए, तो रुपया मिलती है खर्चा करे का। नाही कि जौन है भगवान छप्पर फाड़ के उल्ट दई है तू का, भगवान के भरोसा बैठी है। ई नाही कि देश परदेश पठाई दी उनका जाए कमाए, तो ये चूल्हा में राखे बाटी। बड़की जिज्जी, काहे अस कहतिया है? अरे, सब समय बराबर नाय रहत है बड़की जिज्जी। नवा उड़ावा हमार मजाकवा तो ना बने। हमार मजाक, हमार खिल्ली उड़ा लेती है बड़की जिज्जी तू। हमार सबके मजबूरी का दिन आइगा बा, तो तू हंसत है, तोका मजा आई बा। हो सकत है भगवान कबो हमारे सबके समय लौटा दिए, तो का करबू बड़की जिज्जी? दिना नेक होई जे। अरे दिना नेक करे के ताई ना, करतब करे के पड़त, करतब। ऐसे ना दिना नेक होई जा, जानियो। तो करे के पड़त मेहनत, तब रुपया मिलत है, ऐसे ना मिलत, जानियो। कि जिज्जी, हमरा तो पिंकिया के बापा रोजे कमवा पे जात है, का करी, कमवा ना मिलत है। का मेहनतिया ना करते, मेहनतिया तो करबे करत है भाई। और जे कराई गया था कमवा, पैसा में ना दिया जिज्जी, का करी? चला, चला, हमसे ढेर बहाना ना मारा, जानी थी तोर सब देख के तरी औकात बा, हाँ। अब बताई बहिनी, राम धे कहा तई, हम तो आए हैं मजा उड़ावे एक ललकी के। एकरे गरीबी के मजा उड़ान तो तनी मजा आवत है हमें कि हम काव बताई तुसे, हमें बहुत ही अच्छा लागत है। कहा तई बहिनी, एकरे गरीबी के मजा उड़ावे में बहु मजा आवत है, बहु। और तुसे काव बताई हम। बड़की जिज्जी कैसे हमार मजाक उड़ा के चली गई। दुनिया बाय बहिनी कि तोहार गिरत पे साथ न दई है, तोहार मजाक उड़ाई है, तुसे और मजा लई है। बहिनी अपन सग ना पूछत है, तब दूसर के का पूछे? का करी बहिनी, अब आज कैसे हमरे घरे चूल्हा जले? कुछ हइयो नाही ना, अगर हमार पिंकिया के बापा कुछ लइहे ना कमाई के, पैसा वैसा ना पाइए, तो आज बड़ी मुसीबत ही है। हमारे भूख के पेटा में जर पड़ रहा है, ऐसा कौरिया आता है, चली ना जाता है। ए मम्मी, ए मम्मी, तू रोवे लागू, रोवा ना मम्मी, हम ना जान बड़की अम्मा तोहार मजाक उड़ाई है, नहीं तो हम मंगबे ना करित बड़की अम्मा के सामनवा खाना तुसे। अरे मम्मी, जानती है मम्मी, जवन संझवा में रोटिया देहे रहू बसुई, अबहीं आधी रोटी रखे हई हम, जात ही वही के खाई के, दो रोटी और फिर एक लोटा पानी पी लिया मम्मी, रोवा ना तू। खाए खुद बताओ मम्मी, लाई दी, तू खा लिया थोड़ के दुई कवर। हमार बिटिया, हमार बच्चा, काव खाई ली, काव ना खाई ली। हमार तो यही जान लिया दिमागवा ना काम करत है कि हम काव करी, काव ना करी। चूल्हा बारे के सजुआ गनाए ना घरे में। पिंकिया के मम्मी, पिंकिया के मम्मी। आ गया पिंकी के बापा। पिंकिया के अम्मा आए तो गए। हाँ, फिर पैसा वैसा दिया धरे हुआ तो नहीं लाओ हो, सामान में लाओ दिया, चली कुछ बनाई बनाई, भूख बहुत जोर लाग गया, जान गया कि नहीं? बताई हो पिंकी के माई, आज फिर नाय काम मिला, कहाँ से दी तू का पैसा? भगवान, हमारे सबके तो एकदम से नसीबवा खराब बा। अब बतावा भगवान, हमारे आदमी का काम नाय मिला, अब काव हम बनाई, काव खाई, हमारे तो कुछ समझ ही नहीं आवत है। अब बताई हो पिंकी के माई, कऊ जगह काम हियरन, लेकिन हमें केहू कमवे ना दिस, तो तुसे हम काव बताई अब? अरे मेहनत से काम करी थी सरवा, तबो नहीं काम मिलत है कि मिल जाए। जग देखिए कामो के हरे तो पैसा ही नहीं दिया था। अब काव बताई, अब कैसे लाई तू सबका हम खाए पिए, काव खवाई, काव ना खवाई। अब आज तो लागत है भूखन रह जाए परे फिर कलिया की नहीं आ। का करबा हो पिंकी के बापा, जब तोहार कमवे ना लाग तो कहाँ से ला के देबे करबा? का कहूँ से जाबा डकैती डाई के लौबा? करी, अब काव बनाई? हम तो जैसे न कैसे चलाई लेबे, लेकिन अपनी बिटिया का काव खवाई बनाई के? एक लड़िका ही है ना, रह पाई है भूखन पियासन। पिंकिया के माई, तू उदास ना हुआ, जाई देखी तो दो चार जने खिया मजूरी वजूरी बाकी रहे, जाई देखी तो मिले, अगर मिलत हुआ तो ना हुआ चाउरे खरीद लाई 2-4 किलो, और नहीं नूने भात खाए ले, और का करी, 10 सब्जी भात मिले तो। ठीक बा, फिर तू जा, हम तब तक यही रसोईया वसोईया बाहर के सैती त है। जा आवा तो फिर वही लागे बनाई खाना वाना लेके आवा तो चौरा उरा। ठीक है, जा तू तब तक खेल लिया, गा तोहार बापा बस चाउर और खरीद के। तो भात वात चुराउब तो खावा जाए नुअन नुअन भूखब तब, अच्छा? कहा मम्मी, जात ही हम घूम आउब, तब तक खेल आउब सबके साथे, तब तक तू बनाए रहू, बप्पा आ जाइए तो। बताई बहिनी, कहा बाय ना, जब गरीबी में आटा गील होत, तो ऐसे गील होत, जैसे आज हमरे गील भा बाय। हाथे मुट्ठी रहत रुपया पैसा सब कुछ ना, तो दुनिया पुछत्तर रहत है बहिनी। जब अपने लगे नाय रहत ना, तो केहू पूछे वाला नाय रहत है। लगे बहिनी रुपया ना रहे ना, तो तुहे केहू झूठहू ना पूछे आए। अब अउबा करिए ना, तो तोहार मजाक उड़ाई है, यही जान लिया। पैसा के मदद कइके केहू नाय राजी बा कि केहू एक पैसा के मदद कइ दिए। लेकिन चला ठीक बा, कउनो बात नाय ना बहिनी, कउनो बात नाय ना। अब तो नहीं भगवान के भरोसे बाय नैया, अब चाहे पार करे और चाहे बुड़ाए दिए एकदम से। अब चली किन जाए और मजाक उड़ाई ली ललका नौका तो बताई वही लागे। बहिनी ललका, बनाओ खाओ के वही से बैठी दिया हा तू। बताई बड़की जीजी, हमरे पिंकिया के बापा गए रहे काम तलाशे, कहूँ कमाए नहीं मिला। अब गा है कहूँ मजूरी वजूरी मांगे, अब मिल जाए तो फिर जान लिया कि खाना वाना बनबे करे, नहीं तो आज काव बने। फिर बहिनी काव करबू, आज सबही उपासे रहबू का? आय ललका बहिनी? खतिहा बहिनी, ये मोटका ना हमार मजाक उड़ावे के ताई पहुँची रही है। इनके घरे न जाई, न इनका बलाई, तबो पता नहीं का करे के ताई दौरी चली आवत ही। कह दिया बहिनी कि आज हमरे खाना न बने, उपासे रहा तो और इनका मजा आई जाए। बड़की जीजी, हमरे पिंकिया के बापा फोन किहे रहे ना अबही के, तो का कहत रहे जानती है? कहिन घबरा ना पिंकी के माई, अब्बे हम लइके आवत ही पैसा, बस मिला बाय। 200 रुपया पाए हैं बड़की जीजी, साग सब्जी भरे का चौरे, औरे भरे के रुपया पाए गए हैं। तो ऐसे अब सामान वामान लइके ही चलता ही, अब बनाओ फिर खाब सबही। खाना बनायो ना, का का बनउबू खाना बहिनी ललका? बनायो ना, तनिका गोहरायो। आज तोहरे घर खाना थुआरे खाई चाही, खाबे, हमें बड़ा नीक लागत है। अरे बड़की जीजी, घबरा ना, आयो अपन आयो खाई लियो तू। का हुआ, अब इतना ना टाका का जोखा बनाई कि हम बोहे खाए पेटे लालाए। बनाई थी, लेकिन हमरे एक बनाई खाना जरूर बच जा संझा के खाए का। तो अपन खा लियो बड़की जीजी, कौन हुआ जब उनाई ना। करी बहिनी, मारे अकेल के दुखन के मन ना कहता, लड़िकवा हइया ना ना, तोरे बड़कउआ ना ना, तो हम कहे चली देखी त ललकी के बनत हुए, तो वही खिया एकाध रोटी मांग के खाई लेबे संझवा के। यह बहिनी, आपन त जोग लगवइये नहीं, ये रहू अपना दांत पहटे बाटी कि हमरी ताय बनाए लिहू खनवा। यस यार के सबके लाज शरम नाय नहीं ना, कहिए कि लाओ थोड़ के पिसारा दाल रोज चाउर दे दी, बनाए दिए ललकी सबई खाए ली। एकरी ताय नहीं, हमरे घरे के राशन पानी हुए तो खाए बड़ी मजा आवत है। मोटका नौका। ये काहे हरिया के मुँह घुमा लियो हो ललका हमरे कहत है? यह बहिनी, ये खाए ना आवती है, ये हमरे घर के मजा लिया आवती है। देखा के देखी काव बनावत है संझवा के, काव इनके आवत है खाना में, काव काव बने। चला ठीक है बहिनी ललका, हम जात ही अपने घर गए हैं, अब फिर बन जाए तो गोहरायो। भगवान, तू ही हमारी इज्जतिया आज बचाए लेते बड़की जीजी से। का रे मोटकी, ते खाना बनावत है कि गौना भर पदरौकत है ते? इनके खिया धाय, वनके खिया, इनका गोड़ा घरे में नाय रहत है। कब से डुड़हुई बैठ के लखत ही कि खाना मिले, खाना मिले। ये मोटका ना यहरी वहरी घुमंडा मारत है, कुकुरिया के ना छुछुआती है। झिंकुआ के बप्पा, अब हम काउ बताई, आज नेउता पाए ही ललकी खिया नेउता, जाने, खाना धरा बा दुपहरा वाला, वही का तू खाए लेत्या, अब हम आज ललकी खिया जाब खाए। मोटका नाव नाही के, ओकरे भिखमंगिनिया खिया तुहे काव मिल जाए खाए का? ओकरे अपने त कुल घरन की दाना जुरबई नहीं करता कि बनाए के खाए लिए। कौनो टियम चूल्हा बरे, कौनो टियम बरबई न करे, तो तुहे काव खवाए दे मोटका भैंसिया उ? काव खाबू तू? एक तो एक थरिया खात हूँ, एक दुई कौरम तोहर पेटवा तो न भरे। झिंकुआ के बप्पा, चाहे खाई चाहे ना खाई, लेकिन मजा लिए के तो जाबे करबे। मजा लिए के जाब चाहे जैसे जाई, तू ना जानते हो भाई। ए, समझ में ना आया तेरे मोटकी कि तोका कैसे उ कह दिहिस कि आयु बड़की जीजी हमरे घरे खाए लिहू तू। ओकरे तो खायो का ना आया था, तो कैसे तू का नेवता दे दिहिस आज भिखमंगिनिया? हमहू कहत हई झिंकू के बप्पा कि आज अंजादे जाब जरूर, देखी तो आज उनके घरे काव बनत है। बिना अंजादे आऊ बने, चाहे जवन होई जाए, और चाहे खाए के मिले चाहे ना, ना खाए रहबे, आके अपने घरे रात के बनाए के खाब। आवा ले भैया, जेकरे घरे चूल्हा बरे के जोग नहीं, उ दूसरे को बलाए बलाए खवावत है कि कहियो बरत चूल्हा, कहियो बरबो नहीं करते। बताई बहिनी, ये साइड पे एक चुटकी पिसानो नहीं ना कि मोट रोटी न पुआई ली पुआई सान सोन के, नून मिर्चा लगाए के वही से खाई लेबे, ये से होई गा बाय। अब बड़की जीजी कहीं आज तोरे घरे अउबो करबे खायो। बड़ी मुसीबत में पड़ गए हम। अब कौनो हमरे उपाय समझ में ना आवत है कि का करी हम भगवान। बहिनी, एको ठी आलू बा, ना एक चुटकी दाल ही नहीं है कि वह छोड़ दी, चुर जाए। बटुई भगवाला धाई जान झूठे जरत है, अदहन धाई रहे। अब का करी, का ना करी, हमरे कुछ समझ में आवत नहीं ना। करी बहिनी, बड़की जिज्जी अब्बा अउतिन होइहैं, अब्बा अउते मान खाइन का मंगिहैं, कहिहैं लाव रे ललकी खाई। कुछ ना ना बहिनी, तो चुपाई मार के बैठब। और जब बड़की जिज्जी अइहैं तो कह देब का करी बड़की जिज्जी, जो कुछ हइये नहीं ना, तो का तुहका हम बना के खवउबे करी। हाँ बहिनी, भगवान हमारी स्थिति कुल जनता यहाँ तो का करी, का हमारे शौक के मारा हम यस करता ही, मारे शौक के मारा ना, आज 2 रोज होइगा खाए ना ना, मारे भूख के पेट में ही जान लिया, पेट कौरियात है हमार। हाँ बहिनी, का करी, जो कुछ ना ना चलता ही एक लोटा पानी पी के पहुड़ जाबे, अब और का करी। देने वाले किसी को गरीबी न दे, देने वाले किसी को गरीबी न दे, देने वाले किसी को गरीबी न दे, हो देने वाले किसी को गरीबी न दे, जिंदगी दे मगर बदनसीबी न दे, जिंदगी दे मगर बदनसीबी न दे। देने वाले किसी को गरीबी न दे, जिंदगी दे मगर बदनसीबी न दे, जिंदगी दे मगर बदनसीबी न दे। अब बताई बहिन, नून चाट के पानी वानी तक आत लोटा पी लेहन। अब का बताऊ बाबा, बड़की जिज्जी अइहैं उनसे हम कि खनवा बनाएन कि ना बनाएन। का हो ललका बहिनी, बनाई बनाई खनवा के बैठी निया मुँह हिलगाए के आए हो। अब हम आए तोरे घरे खाना खाए, तो तू मुँह हिलगाए के बैठी यहाँ। हाँ? भगवान, जा तेरी मेहरारू की भला हुए। ना जानी कैसे है भगवान, मरे समझ में ना आवत। का जानी हमार मन चरचे के ताए आई है, फुरा आई है खाए। अब इनका का काव खवाए दी, काव ना खवाए दी ही, हमारे तो अपन तो जुगाड़ लगाइए नहीं। अब इनका हम काव खवाई। बहिनी ललका, बोलतू काहे नाही हो? लागत है ये बनाई नाई न खाना। अरे जब भिखमंगनियो कुछ हइये नहीं तो काव बनइहै? उ तो हम ज्यादा है, देखी ते काव बनावत खात ही। का इनकी नाई हम भिखारी नहीं, भिखारी नाई न बहिनी, बनाई के सब्जी भात रोटी धई के तो आवत है अपने घरे से। बनाए होइए तो खाई लेबे, अपने घरे खाना बिहान सुबेरे गरमाए के खाबे। हैं, नहीं तो कौन हुआ खराब जाए, ठंडी के महीना आई गवा हो, खराबे न चाहे 2 रोज बादे खाई, तबो कौनो दिक्कत ना आई ना। वाह बड़की जिज्जी, काहे ताई बलावत यहाँ? का बहिनी भुलाई गई तू? अपने नेवता देहु हमें आज, कहू संझा के आयु बड़की जिज्जी खाए आयु हमारे घरे। अब वही के कहत या का करे ताई बलावत यहाँ? दे तू बड़की जिज्जी, हम कब तुमसे कहे ने, तू झूठ बोलत यहाँ का? कि कहू ना तब और का किही हो? बतावो ले, यस तोहरे नाही ना हमारी ताई, तोहरे जुरत जुहात। जा बहिनी, गजब यहाँ, लेकिन यस कबो केहू साथे ना किहू, जस आज हमारे साथे कह दू तू। बोला भगवान चाहिए तोरे ऐसे कबो अटे ना, जैसे तू आज हमका धोखा दिहू कही के। तू भीख मांगत यहाँ ना, ऐसे भीख मांगती न रहबू बहिनी। जा, जैसी यहाँ वस हइये यहाँ। अब जात ही गौरा भरे बताए देबे कि ललका जात यही और पानी पी के तू चाट के सोवत ही। रोज डेली खाना ना खाती बनौती। यह बहिनी गई बड़की जिज्जी हमें बोली बोल के गई। अब देखा कहाँ कहाँ हमार बदनामी बेइज्जती करा थी। गई मोटकाऊ, ले आई गई, जाओ दिया खाई वाई, खाई वाई के पाई कि ना पाई, भीख मंगी दिया खिया गई रही हूँ। अरे का बताई तुमसे हम, अरे हम तो गए तो जैसे उ ललकी बैठी बा मुँह हिलगाए के, कहा थी यहाँ बड़की जिज्जी का बताई हम तुका कब बलाए ना, अपने घरे नेवता देहन खाए का, का झूठ बोलती यहाँ। अरे ऐसे ऐसे कहे लागी, हम कहे जा तेरी मेहरारू के भला कर, जाए अपन तो छाई करा, ऐसा ना करे के चाही। हम जानत रहन, हमसे ना बतावा, हम जानत रहन ओकरे भिखंडी के का जुहाई, लेकिन तू दौरी गड़बा भाई हूँ, पता नहीं का करे लबर लबर कई की। निकाल लावा खनवा खावा जाए, हमरू ता निकाले आओ, हमरू ता जाने हो, जल्दी से लेके आवा जा, भूख लाग गया बहुत जोर से। अरे हरी वारी पत्तरा चाल करा, हमका बैठा दिया घरे में, मारे भूख के हम कलझात आई ही। कहीं बनवारी जी परेशान ना हुआ, जाता ही लाउब दिया खाया। खता भैया हरो, यस हमार मेहरारू घर घुमनी निकर जाती है कि का बताई, मेहरारू से एकदम परेशान ही हम। हाँ? का रे मटकी, काहे छूछे चली आइस, खनवा ना लेके आइस का तै? झिंकू के बापा, अब हम तुमसे का बताई, खनवा सब तू खाए तो ना ले हो, का होइगा, सब खनवा बनाए के धई के गयन। ऐसा लागत है घर में केहू चोराए लइगा हुआ कुछ, कौनो चीज देखाता ही नहीं ना, ना धान के बोरी देखाती है, ना चाउर के बोरी, ना पिसाने के बोरी, ना आटा के, कुछ मतलब देखाता ही नहीं ना। रसोइया वसोइया देखी ता खाना सब इधर उधर भगोला बाटू, ये सब खदियावा परा है, का होइगा खाना? आखिर हमारे जाता ही भरे में। यकै फोन आवत है, यकै फोन आवत है। लावा देखी तब। तो हाँ भैया, की बोलता है? हम बोल रहे हैं भैया, कल से नौकरी पे मत आना, आपको नौकरी से निकाल दिया गया है। मटकी, कुल का हुअत बा आय? झिंकू के बप्पा, लागत हम बहुत बड़ी गलती कइ देहन। ललकी के हम अपमान कइ देहन, यही सब बाटे। झिंकू के बप्पा, सही में कहत ही, आज सुबेरवे से ललकी के पीछा पड़ गए ही हम। ललकी के हम बहुत अपमान कइ देहन, यही से लागत है तहार नौकरिया चली गए और सब घरा का जितना गल्लवा सब धन संपत्तिया रहा सब चला गवा। यही से हमें लागत है झिंकू के बप्पा, और कुछु नहीं। अरे ई सब माता रानी के, उन्हीं के दियनी आटे, वही माता रानी सभी केहे बाटी झिंकू के बप्पा। मटकी, चल जल्दी ललकी के घरे का, चल, चल जल्दी से माफी मांग ललकी से। झिंकू के बप्पा, चला जल्दी से चली माफी मांगी ललकी से, चला। अब नहीं के, जहाँ रहबू तहाँ तू गोड़े बैठी रहबू मोटका ना। पिंकिया के बप्पा, पिंकिया के बप्पा, अरे सुना तो, देखा का हुअत है अपने घर, चमत्कार होई गवा। का बा पिंकिया के माई, का कहत है? ए, कहत ही, पिंकिया के बप्पा, हे देखा तहार रुपयवा, कहाँ जानी कहाँ से अपन है, वही हमरे बुढ़वन के लगा धई गई एक गड्डी रुपया, देखा तहा। पिंकिया के माई, केहू के फोन आवत है, पहले लाओ देखी तो। देख लिया पिंकी के बप्पा, केकर फोनवा आया होता है। भैया, आप एक नाम घिसियावन है का? भैया, हमरे नाम घिसियावन है, कहा बताओ, काहे ताईं आवा? भैया, कल आप नौकरी की तलाश में आवा रहे हो ना? नौकरी आप पक्की है, काल से आवा जाओ ड्यूटी पे। का 50,000 रुपया मिले तुम्हें और खाना कपड़ा फ्री मिले। और मन कहे रोज घरे चला, मन कहे वहीं रहा। कहे भैया ठीक है, बिहान से फिर अउबे। फिर हम चलत ही आए। पिंकी के बाबू, सारी खुशी माता रानी इकट्ठा दई दिही का भगवान भगवती माई? पिंकी के माई, लागत है सारी खुशी भगवान भगवती माई हमें तुम्हें इकट्ठा दई दी। चला, नौकरियो मिल गए, रुपयावो मिल गए। बहिनी ललका, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जवन तोहरे अपमान कइ देहन मोर बहिनी। मोटकी, गोड़े गिर, गोड़े गिर ललकी के, पहले गोड़े गिर मोटकी, भैंसिया का दहिया। गोड़े गिर के माफी मांग, नहीं तब बताउब तोहार अब मोटका ना भैंसिया। जवन तू जहन हुए हुए पहुँच जाबू अपमान करे सबके, सबके तू बेइज्जतिन करे तुली रहबू। बहिनी ललका, हमें माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई बहिनी। अब ऐस गलती कबो न होए, तोहरे अपमान न करब मोर बहिनी, हमें माफ कइ दिया, गलती होइ गई ललका। माता रानी से कह दिया हमार सब लौटार दिए बहिनी। माता रानी हमार सब लई लिही, सब तुहका दई दिही, सब धन संपत्ति रही। हमरे मनसेधू के नौकरी तहार छीन उठी, नहीं तो हम काव खाबे, काव हमारे लड़के बच्चे खाइए, हमरे घरे कुछ नाई ना बहिनी ललका। बड़की जिज्जी, अब हमरे कहे से का हुए बड़की जिज्जी? अब तब का तुही माता रानी से माफी मांगा, क्षमा मांगा, सब तुहका माता रानी माफ करिहे, घबरा ना बड़की जिज्जी।